अरे बाप रे बाप, बतावा, एक लियाए के कोर बाला, हमार सीना इतना तेज पिरात बा। ई हरामजदवा जौन हो, खाली घरे में बैठ के, हम यही के मारे कहत रहे कि शहर बनारस वालिन से बियाह शादी न करे। हाँ, ई खाली जौन हो, घरे में बैठल रहिहैं, दिन भर बाजार हाट घूमल हैं, कौन काम करिहैं? हमार सीना इतना तेज पिरात बा कि हम का बताई हम। हम सोचत रहे कि हरामजदवा से बियाह न करी, लेकिन का बताई हम। के के गरियावत है? के के गरियावत है, के के? हैं? नहीं कर से ये बताओ, हम उतना कोवर बाले है, उतना कुल करे है, हमार सीना पिरात हो। घरवा में जौन कमवा करे के रहत है, का तोहार माई और बहिन करत हिन? सबेरवा सोई के उठ के जौन 2 बजे उठा देथिन तोहार माई पीसे खातिन, त चक्किया में तो कबो दे ना सकता तू, चक्की पे आटा दे देई। ई ना त का भल? अरे दिन भर खाली बनौता खाता हो कि और कुछ करत हो? काहे, जाता जौन चलाई था 2 बजे। जाता चलावत हो त का भल? अरे दुइये परानी का, चार जने का खाना बनावे में तोहे भारी पड़ 5 किलो एक टाइम सब जने राशन तोड़त हइन। पारी परवा इहाँ आके जौन कि इनकर सबका नार गाड़ उठा बा। चला तो उतना का भल हो, पीस देहलू तो का होइ गल? हमहू तो उतना गए कोर काटे है, कुल बाले, हमार सीना पिराए लगल। ना उर्दी दरे के बहिला लोग पड़ी हैं ना, ना कबो उर्दी दरे, ना जौन है कि कहा कि जोन्हरी है, जोन्हरी तनी छोड़ाए के छते फैला दो, कुल हमही करी। और सबे का करिहैं? जे शहर बाजार का आके यहाँ ठठावे और सबे देहात का रह के उनके हाथे में मेहंदी लगा है। कहत है, "अरे हमार विदाई है, हमार हाथ करिया हो जाए।" हाँ? चला, ऐसन हो ना? हाँ। तू भीतर करत हो, हम बाहरे करत है। हाँ। और बाकी सब मजा करत हन खाए पी के, हैं? नहीं, मजा ना करत हन। हाँ। दरे दरे सब लिया के हमें जौन माथे पकड़ा दिए है, दरे दरे सबके बिस्तर बिछावा, सबके खटिया पे खाना दा। का हम सबके यहाँ नौकर है का? तू ना सुनबा त तोहर माई त हमके कुकुरा में त झिनझिनाए देत हइन, आ तू ना सुनबा त का कर बियाह करे गए रहा? तू बियाह करे कौने शर्त पे? तू बियाह किए रहा अपने खातिर कि पूरा खानदानवा खातिर? कि तोहर बहनोई, तोहर बहिन, तोहर भैनी, भैना का गाड़ धोई, सब यहाँ खूंटा पूजा रहे हैं। चला अच्छा ठीक है, हमहू तो कोवर बालत बाई हर चीज करत हई। हाँ? और कहा, ए लाला, ए भैया, रहा दे गोबरा हम फेंकब। जब गोबरा तू फेंकबा त उन सब बहिला लोग फैल के खेबा करिहैं। तो का करी हम? हमरे तो कुछ समझे में ना आवत, हम करी का? कुछ ना, हमें लड़किया का एडमिशन करावे का और ड्यूटी पर ना लिया चला ना, तो ये कि वीरेंद्र जीजा के साथ हम खुद पहुँचब। चला ठीक हो, हाँ? तू आगे आगे चला, पीछे से बटैची लेके आवत है लड़कियन के लिए के। तीन हाथ का करे लड़कियन के लिए के अइबू? काहे, जहाँ तू मड़िया ड्यूटी करबा, वहीं हमहू रहब। तो ई बतावा, हम का ड्यूटी करत हई? हमार त क्षेत्र में जाब, कहाँ कहाँ जाब, तू हमरे गाड़ी के पीछे कहाँ रहबू? जौन रूमा में है, वो ताला तोड़ देब हम, लेकिन रहब वहीं रहब। तोरा करेजा मूंग दर के रहब, यहाँ ना रहब इन लोग के साथे हम। का करी तब? चला, चला तब तोहू चला। का करबू तब? न रहबू संगे त का करबू? चला। चलबे करब। चला तब, चला। चल, ये चला हमके। चला, आवा। हाँ, बच्ची के तैयार करे, चला। हाँ, चला। आवा, हम का बताई, एक जनी हइन घरे में, ई न कहिहैं तनी दाल ओल धोई के पीस देई, तनी बरा बनाई नाई, कचौड़ी बनाई नाई, या कुछ कई नाई ना, कौनो नेता नाई करत। और सही बात हो, आज हम पछतात हई, हमार दामाद कहले कि मावा तू बियाह करत हो, लेकिन एक दिन पछताबू। लेकिन हम ओकर बात माने नहीं, और सही बात हो, आज हम पछतात हई। कहो न केथौ के लाज न बीज, 12 बजे उठत हईन, अपने मन का मोबाइल टिपत बाइन, अपने मन का करत बाइन। जब कहा कैसो जना दाल रोटी भात उहो गैस बा कि बनाई देत हईन, और नहीं तो बस चलत तो उहो ना बनौतीन। लेकिन का करी, ऐसन दिमाग खराब होला ना कि पूछा मत। हाँ, आज ऐसन पछतात है, पछताए के नहीं पछतात है जानू। नहीं तो देश का बियाह कैले होई गाँवपुर में भैया बहनी के लगाव से, तो बनावत खियावत कुल काम करत, लेकिन आज ऐसन पछतात बाई, ऐसन पछतात बाई। का रे ए माई। का? ई बता, तू कहत है कि जहाँ तू रहबा वहाँ हमहू रहब। का? जहाँ तू रहबा वहाँ हमहू रहब। तो जा रहा लेके भैया, का दिक्कत बा? अब अच्छा ई बता, हम उतना बजड़ा काटे बाले हैं, हमार कुल सीना पिराए लगल। हम यही के मारे कहत रहे कि हमें देख शहर बनारस वाली मेहरारू नहीं चाहिए। अब हम का करी भैया, हमहू तो पछतात है बाई, तोसे ढेर हम पछतात है। आज शहर वाली लड़की से कह के नहीं, गाँव देहात के कैले होई तो दर्द जानत, दुख तकलीफ जानत, कायदे से खाना पीना बनवत नहीं हुए, पता न केके डेराए लजाए के उहे दाल भात बनाई देत बा, उहे बहुत महान करत बा। अब और का करी, हमरे तो कुछ समझे में ना आवत हो, कैसे हम का करी, हमें कुछ, हैं? हम खुद पछतात है रात दिन। जिदियाई ले कहत है, "नहीं, हम जाब, तोरे संग में रहब।" तब लइके जा भैया, हम सब आपन खेत कियारी बा, कइल होई, कइल होई ना, धिया टुकरी दे देब, नहीं पड़ती रही, खाब जियब जैसे खात जियत बनी, जा लइके आपन। चला, अब हम इहे कहब, और जब का तोहू कहब? सबे कहत बाऊ लेके जा, तब लेके जाबे करब। हाँ? के रात दिन ही मुड़ महला ले, ई बतावा, केकरे इतना करेजा रही? उनकर धजा देखा ऐसा। हम वहाँ का खियाई? कौन चीज रखल हो? अब जवन अरे, एक नान का रूम ले ले बाई, वो रूमे में जौन हो, आवत बाई संझा सवेरे अपन आराम करत बाई, ओकरे बाद दिन भर क्षेत्र में दौड़त हई। खेत में दौड़त है तो न गदहा का हर चलिया भरे में नदिया न, एहर का बात ओहर लड़इहे, ओहर का बात ओहर लड़इहे, हेल के मारल बेल होइहे, मार गुजरी, घर गुजरी होई ना होई। वो हरामजदवा के हम जाही न देब। हाँ? अब तू जाना तोहार भैया मेहर है। ओके डांट के फटकार के उससे काम करवाओ। हाँ? का करी, जैठे कहबा कौआ, कौआ काटी लेत हउए। ना है, तो कौआ कैसे काट ले? हाँ, कौआ कैसे काट ले? ठीक है, एक बार अंदाज ला, हम पढ़वत हई, देखा कैसे उनकर बोली भाषा हो। और उहे तोसे तई डेराबो करा लेन हमसे, ई लड़ान लड़िया कि हट जा। ना है तो लड़ा ली, तो चल हम उनकर धई के वह मुँहवा एक दिन खूनब, सही हो जाई है। हम खुदे डेराई के पीछे हो जाइला। और हम जात है, ओके जाए दे, हम छोड़ के जात है, हाँ? जा। हाँ, तब अपन देख ताक, और हम आवत है दो चार दिन में, तो जैसन होई बताए। ठीक है। ठीक है? जा। हाँ, हम ठीक, हम जात है। जा। आपन जी छुड़ाई के इनके मौतिया में कीड़ा परो, आपन जी छुड़ाई के हमरे ऊपर बोझा लाद के जात बाइन। हम उनकर आपन जी संभारी कि कुंटल संभारब? एक काम न करी, एक धाम करी, ऊपर से हमार झोटा उपारी, मुँह चोथी। जा, अब हमहू चलत हई, बतावत हई का करब। आपन जीव छोड़ाई के हमरे जीव के लगाई देत हन। हाँ, बतावा, इतना घास लगल बाटे, इतना अच्छर मच्छर काटल, ई न कहिया कि तनी घास पात हो, एके उपार देई, ना। अरे, बलकुन जहाँ सुअर बैठत होइहें, उहो चिक्कन कइन आवत होइहें, लेकिन बिटिया हइन कि जीव का कबाड़ हइन। अरे मोरी बहिनी, तई खुरपी ले ले अइती रे। ए माई। का? कहत रहली है ना, हमें पैसा दे, हमरे लड़कन के फीस भरे के। का? हमें पैसा दे निकाल के, हमरे लड़कन के फीस भरे के स्कूले में। तोरे लड़कन के ठीका ले आओ का रे? करे ए माई, ई बताओ, हमार लड़कन के फीस ना देबी? नहीं, हम पैसा कौड़ी ना देबै। खटत त तोरे घरे ही, फीस मांगे जाई दूसरे घरे? रात दिन बैलन मती तोरे घरे खटत अइला। तो खटत है तो खात नहीं है। तो पेटे सब खाई तो अपन लड़का लड़की के न पढ़ाई? कहाँ पढ़ाई? सरकारी में पढ़ाई का? तो देश का ककरा पैदा कर देली, केकरे बूते पैदा कर देली? करे तो मतारी के दुश्मन है। हाँ, दुश्मन है, जान ले है। ओनाने दोनों मिनट के उठा उठा ढो ढो के देत है। दिन भर खटी हम, खेते ला, कियारी ला, दुआर है, गोबर है, दू दू ठे भैंसिया आइन, पानी ना। केतना तू करत है, एमा का नौकर बना के अपने घरे रखले का? ई बताओ पहले, न देबी त हम चलो ठकुरन के बर्तन माजब, झाड़ू करब, पोछा करब और तोर बेइज्जती होई, इतना सोच ले। जो केतना जने सबका हेमाड़ी कई के अघाए ना, तहू जो, जो ठकुरन के बर्तन माज, चूर सहित जो बर्तन माज। हमसे ऐसे ना मतलब, तू देबी कि ना देबी, हो हम ना देब ना भाई। वो नाने के बिना कइले तो देत है हम ढो ढो के। दिन भर खटत बाई, और तोहा बिना ही फिटकिरी के देई। केतना तू खटत है? हम तो लेबर बनौले ही, लेबर मती तोर बर्तन माजत है, झाड़ू मारत है, खेते में करत है, तोर एक पतो लिया ले। का करे करत है? तू के कहले से करे बदे हम पूछत है? तब रोइबी ते का अपन सोच चोरी ले। चोदा ठेकान कर पहले भर, खटब ना तो खियाउब का हम? देख माई, त ज्यादा बोलत है। हम तो यही कहत हला, तू हमके देबी कि ना देबी, बस ना देब भाई। त हमार लड़का लड़की कैसे पढ़िए रे माई? ओकर हम ठीका ले ले, तो अपन पढ़ाओ लिखाओ, चाहे जिन पढ़ाओ लिखाओ, ओकर हम जिम्मेदार है। कुल पैसवा का करत है, जन पिलसिमिया पावत है? पैसवा अपने दिन रात के धरब, हम मर जाब। केतना दिन रात के देत है? अपने दोनों बिटियवन के तो उठा उठा देत है उन्होंने के। उन्होंने कभो काल के दुखे सुखे मांग लेत है, तो 10 रुपया दे देत है, तो का होई गया? तो उन्होंने बोला के करवा ले, काहे उन्होंने से बोला करवावत नहीं? हाँ, तो करवा दे, उन्होंने ना देत। खाली लेवा बदे उन्होंने आ जात है। अब कहाँ देते हैं तुमसे? हम कहते हैं, हमार दुख हो, तकलीफ हो, हम हमार करते सुर्ती क्यों ना करते? तमाकू हो, के देई? अच्छा, बोल। ई बता पहले तो सुरती तमाकू में कुल इतना पैसा खत्म हो जाता? हाँ। बताई जबरी तो। दिन बतिया, यहाँ से चली जाऊ। हमके देख माई, पैसा दे, हमार लड़कन का नाम कटी तो हमसे बुरा कोई कर्जा खैले है। यही तम तोरे के रह के अपन पूरी जिंदगी नाश कर देली। तोरे के खाली दुख दलिद्दर देखा में। अब हमार तो कुल बिलाई गल, हम कहाँ जाई? हम कहत है कि तू अनपढ़ रहलू, पढ़ी लिखी रहू, आपन घर बसैले हो तू। देख माई, हम कुछ ना जानीला, हमें तू पैसा दे त दे, अगर हमरे लड़कन के नाम कट जाई त तू समझ ले माई बिटियन का रिश्ता भी खतम हो जाई। हाँ, हम वो चाहत है कि तू जा यहाँ से, लेकिन कहा पैसा देब त हम पैसा न देब। तो के के देबी पैसवा? के के बदे रखा रे कमा कमा के? हमरे तेरही में बरही में मर जब के लगाई? ये जीते के झंखता नहीं, तेरही के उम्मीद कैले, तेरही बदे झंखत है। माई नहीं ते महतारी ना हऊ, तू दुश्मन हऊ। जौन दुनो बिटियन के छुआत हऊ ना, दुनो बिटिया तोहर देहिया नाई, इतना याद कइले रह। उहे दुनो बिटिया तोहर ना लात मारी त तू कहलू का? चला, जब बिटिया हमार लात मारी ना, तो हम जब पीसी माई पइहे, तब उनका बिटिया ऊ फोन कर दे, "माई, हमरे बच्ची के कापी ना।" ये ऊ फोन कर दे कि "माई, हमरे किताब ना, हमरे दाल ना, नून ना।" करी हम पैसा दें दूसरे के, अब हम करती अच्छे। बड़ा तो तू करते हो। हाँ, जो हम लेकिन कहा कि पैसा कौड़ी दे, तो हम ना देब। माई लोगन आइल हइन, ओन जहाँ पिलसिंग पाऊ, तसे ओन फोन करी, "हेलो माई, तनी 2 रुपया दे तू।" ओहर से ओर राड़ कही है, "माई, ए माई, तई हमरे लड़कन के पढ़ाई ना।" सबके तो हम देबा करे, तो हमरे दुख के, दलिद्दरे के, आवा हन, गावा हन, कतो बहिन बिटिया हन, दुख तकलीफ हमें के देई? अब हम मर जाई, अब हम माला खटिए पर रुघुरते रहब, के 10 रुपया लगाई? तोहा सबके दे जाई चूसा बिना राड़ लोगन, आवा देत हई माई लोगन, लेबू? हे देख रे माई। का हो रे? आज से तोके हम इतना सहे दे दे, तू अपने बेटवा खून पिए के हमरे हाथे खाए। हे देख, कैसे कहली रे? कहबी? हाँ, कहो। कहबी? हमार बनावल खाए मत, हमें एक काम अढ़े मत, अब तोके हम कसम आज के बाद, ठीक है, ते हमें बेटवा कसम धरा लिए। हाँ। आज के बाद राड़ी तोर हम खाना जिंदगी में खाए ना मर जाए, लेकिन हमसे मत खा मांगे। हाँ। तब मर जाबे, तब तोरा मुँहले में नहीं आई। हाँ, तो जी नहीं हमरे मुँहले में। महतारी नहीं, दुश्मन है, उन्होंने दोनों के खाली बिया जवन है, जब गड़वा धर झाप, मर जाबो, मारब ना, फाड़ जाबो राड़ा। हाँ, जो, तो हमरे आज के बाद सही बात कहलू, आज के बाद हम तोरे हाथे का खाब न, हम अपन चलते ही अलगे चूल बार के हम अपन बनाई खाई लेब, लेकिन रड़वा का हाथे का खाना न खाब। बतावा राड़, हमर बेटवा कसम धराई दिन, तोर गोसाया मरी जाए। राड़ा आज के बाद हम खाब न, हम जाते अपन अलगे बनाई खाब, लेकिन राड़ा हम तोर खाना न खाब। कोई बेटवा का कसम धरावत है राड़ा, हमार बिटिया होई के। जा राड़, अब एक पिसिक दे दे ना कहू। हाँ, बतावा, का बताई? बिटिया राखे रहे, ई कहे कि बनइहें, खियइहें, एक रोटी हमार जइहें, उन्होंने अपने अपने घरे बाइन। चला, ये नहीं बाइन, इनकर पल्ला हल्लुक बाटे, बनइहें, खियइहें, यहाँ कुछ होई, तवन इनके रोआ जाम गयल हो, जैसे लागत है, वहाँ के ना सब चढ़ाए बढ़ाए दे, तो आवत हन हमसे मुर्चा लेवे। का अम्मा? का हो? ई बताई, जौन करवावत हऊ, बहिनी जाए जाए सबका बर्तन धोवत माजत हई ना, बहुत अच्छा करत हऊ का? करे दे, उन्हों के खैले के मोटाई रहल ना, उन्हों के मोटाई पची, और सारा मन बढ़ाऊ तोहार, सारी कीर्तन गढ़े वाली तू, ओके चढ़ाई बढ़ाई के ओके बिगाड़े वाली तू। ई बतावा अम्मा, अब सर सामान ना है, जब उनके घटे बढ़े हम ना दे तो के दे? जब उनका आदमी तू चोरी चोरी चप्पल देत हऊ, तू चोरी चोरी चूड़ी लाठी देत हऊ, तू चोरी चोरी कपड़ा देत हऊ, हर चीज चोरी देत हऊ, तो लेके आयम रहा ना, कवन चोरी वाली बात करलू? ई नाही बताओ, जब उनकर अगर घरे दुआर लायक रहत, त का करे हम देइत? तो जा लायक बन जा, हमसे का कहत हू, जा लायक बन जा। जा सम्हारा, उनकर पूरा खर्चा देखा, उनकर जिम्मेदारी हमरे लिए जान लो कौन मर गई रहन, और ना है। हे अम्मा, देखा, गाँव में घूम घूम के अगर बर्तन माजत हन, झाड़ू पोछा करत हन, तो मन के एकर नमवा जात ह, तोहार नमवा जात ह कि हमार जात ह? जाए द, हमार नमवा का जाई? अरे, उन्हों खैले का, नहैले का, मोटाई के पाचर रहल, तो ओके बदे हम का करब? कहा ना, हाथी घूमे गाँव गाँव, जेकर हाथी उही के ना, नौवा तो तहार डूबत ह, बाबूजी के डूबत ह, कि डॉक्टर के बिटिया जौन के गाँव गाँव घूम घूम बर्तन माजत ह। हाँ? गाँव घूम घूम बर्तन माजत हउगे। उनके खैले के मोटाई रहल का, उ ना देख सकत रहिन का? उ ना कह सकत, हम कहते कि बने बिगड़े के तोहई रहलू, उन्हाने तो एक दिन के आवत हईन, कब्बो काल के आवत हईन। एक दिन के काहे आवत हईन? वो एक जनी जात हईन तो एक जनी आवत हईन, एक जनी जात हईन तो बना खियावत तो नहीं है ना, के बनावत खियावत ह? आ इहे हफ्ता 10 दिन जे रहे ते, तेकरे हाथे जौन कि कुछ लगे ना, अब बनावत हईन, खियावत हईन ना, कुल करत हईन, त भाई मौके पे ना देबू त बुरा त लगबे करे। जब उ तोहार घरे के करत हईन त उन्हें ना देबू, के के देबू? अच्छा, सब घरे के करत हईन, ओनहनो हर गार पाला त कटाई चौथाई होला त ओनहनो आई के करलिन, एनाही ना तोहार बेटवा जौन रमेशवा है ना, उहे तोहार चढ़ावत है, आ तू उही के कहे में चलते हऊ। अच्छा। और उ चाहत है ना कि हमार घर बर्बाद हो जाए, एक दिन ऐसे ना घर ना बर्बाद हो कहू का। हाँ, एक बार कह दे माता श्री। हाँ, वो बेटवा के मत लगावा, घर बर्बाद करे वाली तू। बेटवा सारा नाश करे वाली तू। अच्छा, मतलब वो बेटा, वो रमेश तार बेटवा हो गया, वो दामाद से बेटवा हो गया। जैसे और सब के? रमेश तार बेटवा हो गया, और जौन कि तार डॉक्टर बेटा दुश्मन हो गया। तो अब कुल बेटा, अब दमादो बेटवा भल, बेटवा बेटवा ही भल। हाँ, तो उहे घर बिगड़े तो तोहार मने बढ़ाए बा। अच्छा। उहे तो कुल चाहता बा चुलखोरवा। चुलखोरवा, आओ, आपन चुलखोरवा ना देखत हो? आपन हमार का? उहे तो कुल तोहे चढ़ाए बढ़ाए के कुल ले जात हो। अच्छा। कुल पैसवा तो उही के देत हो, अम्मा हे काम बा, अम्मा हो काम बा। ई तो ना बतावत हो कि हाँ, पेंसिलिया कुल निकाल निकाल उही के देत हई। अच्छा, काहे तू देखत हो, पेंसिलिया निकाल के देत हई, तू जानत हो? तो हमरे घरे आग लगावे वाली तू ही हो। ई ना है, तो ही के जब तोहार बेटउआ महीना का 2000, 2500 रुपया दे देत ह, तो पेंसिलिया निकाल के का करत हऊ? पेंसिलिया हमार बनावा, हम खा पियब ना, हम अपन बाजारे ले जाइला, चाउमीन खाइला, फुलकी खाइला, कतौ खोआ खरीद के खाब, हमहू पैसा उड़ावे जानीला, हमहू खात है, हमहू रोज साड़ी खरीदीला, रोज पीको कराईला, रोज पहिरीला, पैसवा बचाए का करब? झगड़ा का जर रही, हम अपन पैसवा अपन मस्त में रहीला। चमड़ी चल जाए, दमड़ी ना जाए, ओमन का है ना। हाँ, रोज साड़ी पहनत हो। चमड़ी चल जाए, हाँ। दमड़ी ना जाए। हाँ, रोज जो ना कि एक साड़ी पहनत है ना। अरे जौन तू जौन जौन करत हो ना, तो पता ना हो का, का हम पागल थोड़ो है। अरे 14 साल चुप रहे, अब वो इतना बड़ बड़ लड़किया हो गए तो का चुप रहे का? 7 साल का नहीं, बड़का बेटवा। गोजी ले ले चलावा, हाँ। काकरा चुप हऊ, गोजी लेके मार करा। 7 साल, 8 साल का मैं लड़का हो जाता, ना पढ़े के, ना लिखे के, तोहरे पीछे हम बर्बाद भइ जात है। काहे नाहीं पढ़ाऊ? पढ़ावे के चाहत रहल ना, हमार पिलसिंग अंगोरत जात हो। नहीं। वन बाय वन मुँह बाय हईन। तू रहो, तू मुँह बाय हो। नहीं माता श्री, तू अपने नाती पोता के लिए, नातियन के लिए आए के कुलिन के ये पढ़ावा लिखा, कुलिन के गार्ड धोए खातिर हमें तो हेला लियाए रहू हा, कुल नौकर तो लियाए हऊ हा। तो हाँ, का गार्ड करे धोई। नौकर बनत हऊ, जा राज रानी बन जा। तू झूठा नौकर बनी हो, तोहर नौकर के काज करे बदे? ऐसन बा, कुल बात खतम करा। हाँ, ई बतावा कि इहे कुल करवावे के है, हम सबे जहाँ जात है, तोहार बहिनिया, तोहार नंदिया, तो ई बतावा कि इहे कुल करवावे के है, तो उनके घरे उनके विदा कर दा। तो जैसे ई कुल बतिया जाई के हमसे चढ़ावत हऊ, मरत हऊ, तो ऐसे जाई के उहू से कहा रे, का करे चूल बर्तन करत हो, का करे जाई के एलपन करत हो, आई के घरे रहे, करे खाए। तो तू कसम उनके पूते का दा, उ तोहे पूते का दे। तो बिचवा में कैसे हम के उ चल जाई? बिटिया होई के भाई बापे के धरा देत हउए, और हम मतारी होई छोड़ देई? आई लो चढ़ावे, उही जाई के आग लगावा, हमसे मत लगाओ। जैसे तोर बेटउआ पिरात हो, वैसे उन्हों के बेटउआ पिरात हो। उनका बेटउआ पिरात हो तो उन्हें कह रहे कि हम जा, जब उन हमसे लड़त हैं, कसम किरिया धरे, तब वह कहे अपन भाग, तोसे ना मतलब। हमार कहाँ जाइए? अब जहाँ जहाँ जाए, अपने घरे दुआरे जाए। यहाँ का खूंटा पूजी है का? हम भाई बापे कसम किरिया धरावे बदे रही हैं? नाही अम्मा, ज्यादा सुना, अब ऐसे गलती न करिए, बहिनी के माफ कर दे। जा, पहले ना समझावा, हम काहे ना जाब? आपन जैसे करत खात रहे, वैसे करे खाए। हाँ, ठीक है, बनाई देइहे, लेकिन हम उनके हाथे के ना खाब, हम भले निकाल के अपन खाई लेब। चलो, ठीक। पकाई देइहे, तो आगी पर पड़ जाई, तो दोष खत्म हो जाई। हम निकाल के खाई लेब, कहा हाथे से खाना देइहे, तो हम ना खाब। बात कही साफ। चलो ठीक बा, हम जाते कह देते। हाँ, उन्हों के कहा, हमरा लगे आवत हो, चढ़ावे बढ़ावे, हमें मिलावे, हम बकचोद तोरे निगाह में आवत है। तू वहाँ चल के अंदर ओके चढ़ाए बढ़ाए के पूरी पोई के बिगाड़ा, और यहाँ आवत है हमें चढ़ावे। माई तू न, वह कनी कैसे कहावत कल चोर से कहाँ जागा, सास से कहाँ मूसा, इनकर ये करतब हो। आइन हमें चढ़ावे मऊ जात है सूता, जाऊ ही अपन निपटत जा, हमसे ना मतलब हो, ना हम देब और ना हम जानब। बतावा, ई मतारी है, ई मांगत है पैसा, त हम कहत हन कि ऐसे ना ऐसे, केतनो हम करत है, नाम उन्हने के होत है, उन्हने के कुल ढो ढो पैसा देत हन। अब न करब, अब चल के भले बनी करब, मजदूरी करब, अपने लड़कन के पढ़ाइब। जब तू सोचत हू सरकारी में, ना सरकारी में पढ़ाइब, मेहनत करब, रात दिन चलब, झाड़ू करब, पोछा करब, दूसरे के बर्तन औरो माजब, तोहरे बेइज्जती होई कि ओकर बिटियवा, अरे इनके घरे आके बर्तन माजत हो, और सबसे कहब कि उन्हीं के बिटिया हिला, तब उनके समझ में आई। हे बहिनी। का भौजी? बेटा, ई जौन करत हो, अच्छा लगत है? हम का करती, तू बतावा। ई नहीं कि दूसरे के काम करत हो, अब तक तो हम तोहे जौन होई पावत रहा देता ही। हाँ। अच्छा तू बतावा भौजी, अगर हम करब ना, तो हम अपने लड़की लड़कन के कैसे पढ़ाइब, कैसे का करब, तू बतावा खाली। बतावा, हम तोहे धोती हो, कपड़ा हो, लड़कन के कपड़ा हो, कापी हो, किताब हो, कुल हम करते। हाँ। ना होत भौजी ओतने में। तू बतावा पहिले, हमार लड़कन पढ़त लिखत हन, मतारी हई, ये काम तो इनकर हम करत हई, हमें 1 रुपया ना देत हई, और उ जे ना करत ओके ढो ढो के कुल देत हई। का करत हई पैसवा, बतावा? ई जान जाना, हमरे घरे में ये रमेशवा कुल फूट नावत है। तो उहे कुल फूट डालत हुआ तो वही के लेके रहा, हमसे ना मतलब, हमसे रिश्ता खतम हो जाई माई बिटिया का। और नाहीं, ऐसे मत करा, यहाँ रह के अगर मजूरी करबो तो जान जा गाँव देश थूके। तब मजदूरी, अच्छा बतावा, मजदूरी का तब हम करी का, तू बतावा खाली। हम उन्हें समझाए हैं अम्मा के, हमके ऐसन बा कि उनका तो न चाहिए काम करे खातिर, न तू जौन है कि जौन बनावत हन, खियावत हन, चुपचाप दू रोटी खा, कहीं ना कि हम चूल्हा पे बना के रख दिए, हम लेके खा ले। तब बहरे न तोही बट्टी चोखा लगाओ, न ही बट्टी चोखा लगाओ। दू चूल्हा बरत है तो गउँवा में नाम होत है। भाई पटीदार वैसे ही देख के हंसत है, जियालाल कहत है तो कि करी का, बतैबू कि या करा? हाँ, यह करे कि तू बनावा और जौन कहत हैं तौन तोहू करा, और एक दूसरे से मतलब तू माफी मांग लेबू, तू छोट थोड़ा हो जाबू। देखा भौजी, माफी हम न मांगब, माफी उनके यही काम हम छोड़ब, जब हमके पैसा कौड़ी देइहैं तब हम काम छोड़ब, नहीं काम न छोड़ब। कहीं ना देबै। कहीं ना? हाँ, कहीं ना पैसा देबै। तो ये नहीं बताओ तू भौजी, यहाँ हम रात दिन खटत हईला, मजदूरन बदिन हमसे करवावत हऊ, कुल जब उन्होंने फोन करते कौनो का तो कापी ना हा, किताब ना हा, रूल ना हा, खाए का ना हा, दाल ना हा, नून तेल ना हा, कुल उन्होंने के देइहैं, खटी हम लेइहैं उन्होंने। का करबू, छह जनी हो, अकेले रहतू तो मया रहत, अब इन्हें छहो जनी का मया बा। तो छहो जने का मया तो इहो तो देखल कि अपन घर परिवार जे बिगाड़ के आके अब तोरे घरे हम खटत हईला, तो ई ना सोचत हई, एकर बिटिया उटिया कैसे पढ़े? कहते, "अरे बियाई ले, अपने बूते बियाई ले ना, ले जाओ सरकारी में लिखा दे, ना बेबी डॉक्टर बन जाइए।" तू सरकारी में एडमिशन करावा जिन, अम्मा से समझाए, पैसा तोहर लड़के के फीस नहीं है, और चला तोहरे नामे बीमा करा देत हई। चला ठीक है भौजी, तू जौन करू, लेकिन हमके उनसे कह दे, हर महीने में पैसा देइहैं, तब बत हम उन्हें बनाई खियाई, नहीं ना बनाई खियाई। तोहरे भविष्य खातिर चला तोहर जीवन बीमा करा देत हई, हैं? तोहरे जौन कि बुढ़ाई तक का, तो लड़का सयान हुआ ला, तू 5-6 लाख रुपया पा जाबू और तोहर घर दुआर आराम से बन जाए। चला ठीक है भौजी, लेकिन माई के समझा दे। हाँ, हम माई के समझा दिए हैं। हाँ, चला माई के समझा दे, तब जात है, तोहरे नाम से हम तोहरे भैया से कह के जीवन बीमा खोलवा देते हैं, ओके जमा करब और जौन घटे बढ़े ओकर जिम्मेदारी हमार है, तो उनके फोन करबो तो हर सामान देब। और रही बात अम्मा का, तो देखा अम्मो के 2000 हम इनके तनख्वाह में से देत हई। अब कहत हन, हमहू पेंशन निकालते, हमरे समझ में ना आवत, सरवा खेतियो गिरस्ती में इतना करत का हइन पैसा, खाली ई बताओ पहिले। हम देखा ना देत हई ना, उनसे कायदा होश में हो जाए, अगर उनसे अगर रह को, अगर हमरे साथे कायदे से रहिए तो रहब, और नहीं तो हम अपन अलग बनाई खियाइब, उनके न बनाई खियाइब। हम अपन बिटिया बेटा के बना खिया लेब, उन्हें न बनाई। चला, वो मतारी ना है इन्हों हमार। ऐसा है ना, चला तुम देखा, गाँव देश वाले हंसत हन, यह हमार जेठौत कहत हन, "अरे, जब एकदम सास पतोह करे हो तू, तब नीक लागत, माई बिटिया अलग अलग बनाए के खात हइन।" उ तो कहबा करी सबई, हमहू तो जाते सब कहत त करे। ई बता, तोर मतारी जब तोहसे ना पटत है, तो और पतोह के साथे कैसे रही? हाँ। हमहू से तो कहत है सब। हाँ कि, "अरे पाठिन पाले हइन, पटीदारी में गोजी चलावत हइन एहन, अरे तोहू के एक दिन गोजी चलइहैं," हमके कहत हन। कहा दा सबके। हाँ, देखो ना, तोके जौन एक टाइम गोजी चलाइन ना, तोके बन बन भटकाइन त कहू का, जेके पटीदारन से ना पटत है, उ तोहसी का पटी? बतावा, ऐसे ऐसे सब कहत कहबा करी, दुनिया कही, हमार मतारी कहवावत ह, तब सब कहत ह। चला भौजी, ऐसा ना, हमार दिमाग ना सही हो गए, हमार एकदम टेंशन में दिमाग हो। अब टेंशन मत ला, अब माई अम्मा के समझा जब मतारी होके हमार ना होता, तो केहू का ना होई। पैसा देंगे, अब चल। ना देंगे पैसा तो हम खाना बंद कर देते, याद कैले रहे। चला। बतावा, एक जनी हईन, बिटिया होई के एतना बड़ा उ लेहले बाइन मुर्चा, त दूसर केहू केस न लेई। यही में ओनहू का दिन लौटल बाटे, ओनहू मजा लेत हईन। ले जा, एक दिन सब जनी अइबू हथवई में, कौनो दिक्कत ना हो, एक दिन सब आई हथवई में। अब जेतना रंग रुगाब, जेतना जे फुलावत हो, फुला गुब्बारा मतीन, लेकिन एक दिन पैसवा अइसन चीज है ना, सबके झुकाई। आवत हईन माई। ए माई, माई, ए माई। का ह? हमके माफ कर दे माई, हमसे गलती हो गल ले। चला माफ है ह। काहे ऐसे बोलत है माई? त हमें पैदा कैली, इतना बड़ा कैले है, अब बताओ तै ऐसे कहबी तो सब न कही? अरे तू तो आई मतारी है न। तो आऊ तो कहलू अपने बेटवा जवाई का खून पीऊ कि हमरे हाथे खाऊ, तो ये बहिनी हो, हम तो अब माफ कर देली। तू कुल करा, जवन तोसे होइ सका करा, ना होइ सकत हो मत करा। तोरे इच्छा होए तो खाना बनाए दे, तोरे इच्छा होए मत बनावा। ए माई, हमसे गलती हो गल माई, कान पकड़ते, आज के बाद कबो तोके कुछ न कहब। गुस्सा में बोल देली है माई। जाना तो अगर तैं ना देबी, हम कहाँ से अपने लड़का लड़की के लेके पढ़ाई का लिखाई? भर? जा ठकुराने बर्तन माजत रहू, झाड़ू पोछा करत रहू, भरत रहल ना। अब इतना अच्छा तोहार दिन लौटा रहा, ठकुरन के मजलू धोलू, नाम कमैलू हमार कि बुढ़िया पिनसिंग पावत रहल, या करत रहल, वा करत रहल, नाम कमाई भऊ ना। देख माई, गलती हो गल, हम अब तोसे गलती के माफी मांगत ही। अपने बिटिया के माफ ना करबी, का दूसर कोई करी? तब का, जब माफे करक रहल, त का करे तोहा? के ऐसन आदमी भर देलेस, के मेहरारू भर देलेस कि तू आई के हमें कहतू, अरे भाई तोरे, बाप तोहरे, महतारी तोहरे, पाँच बहिन तोहने, तोके लइके छठ, के इतना बड़ा रुआब देखाई के गरियावत रहली, बताओ? अब देख माई, हम एक बार नहीं, चार बार तोसे कहती, हमसे गलती हो गल, गलती हो गल, अब दोबारा कभो गलती न होई। माई, माफ कर दे। तोर हम बिटिया है, तोर दुश्मन ना है ना। तोके अगर तैं हमके चार ठे कहली, अगर एक हमरा मुँह से निकल गल, तोर हम चार ठे माफ कर सकीला माई, तू एक हमार माफ न करबी? चला, माफई हौ। हाँ, तू सोच ले माई, हम रात भर हमरे नींद ना आयल। हम सोचे कि हमार माई, हम कैसे अपने माई के बोल दे। माई बिटिया के रिश्ता ऐसा रिश्ता है कि न कबो तोड़ले टूटला कि टूट जाई। चला ठीक है, जाए अपन करा। भौजाई चढ़ावत बढ़ाएस, भौजाई तोहां तमाशा देखे। ई का छिनार चोरी चढ़ाई? अरे, जब ओनाई के हम्मे बूढ़ होई के ऐसे ऐसे कहत बाइन, त तोहे भला बाकी लगावत होइहैं। अरे राम राम। दुनो मिला में एकता रही ना, त उ कुछ न कर पाई। तू हम एक में अगर मिल के रहब ना, तो उनके भगावे में समय न लगी। अच्छा, हम जानत है, चला मजी सिखावा। टीका न दे माई, जेतना उ चाल चलत है, उ चाल उनकर ना, उनके चाल पर कुल पानी फेरल हम जानत है, टेंशन मत ल। हाँ, उ जेतना एक दिन ना, यहाँ से सबके बेदखल करब, वक्त आवे दा। के माई? वक्त आवे दा, हम बताउब का करे के है। देख माई, हमने हईला माई बिटिया, हमने का ऐसन चाहल जाई ना, त हमने कुल इनके एक दिन, एक मिनट टिका न दे। जवन इन मेहरी के लेके उड़त हन, ले उड़ लेवे दे, ई ना। अब भाई, हम बोलता ना है। फंसा देलन बब्बा, अगर ओनाई के चल बियाह होला, ऐसन बियाह का करे होत? चला, बब्बा कुल करे हन, आपन कइनी करतब होला, आपन दिमाग चाहला। बब्बा थोड़ो कहले हन तू सब उड़त जा, अपने मन का छानत जा, अपने मन का एहर ओहर करत जा। ए माई, तू टेंशन मत कर, हमसे अब गलती हो गए। अब उ कुछ हमन के चढ़ाई ना, हमन के कुछ बोली। अब हम जैसे हईला वैसे हम ठाट से रहब। अब चल, हमने माई बिटिया में एकता आज से बना के रहब। जाती माई, खाना बनाब। चल, अब तू खो, ठीक हउवे? चला, ठीक है। ठीक है माई, चलत है। जा। एन काली का हमरे जनमल बिटिया हमके पढ़ावत हईन। माई, एकदम हमार जवाई बेटवा खून करेजा पियाई के गइलू है, त का माई इतनी बकचोद है, का उ चीज के दर्द न रही? दर्द रही। चला, कौनो बात ना हो, समय के इंतजार करू, हम का करब? हमहू खाली बस हाँ, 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 बरधव गाभिन, भैंसव गाभिन, कुल गाभिन, हम थोड़ा पगलई देखावत हई, तब बताइला कि के के रहै का, के के यहाँ से गेट आउट हो। वक्त आई त हम बतावत हई तोहर सबके। चला, अब न बोलबे, पागल बनी रहब। बतावल हो, ई देखा हमरे घरे का लीला, हैं? हमरे घरे में पता नहीं का होत बा, हैं? एक दाएं सास बहू करतिन झगड़ा त एक दाएं चलू जात, बतावा, मतारी बिटिया झगड़ा करत हइन, अउर उन जात हिन गली गली जौन हो दूसरे का बर्तन माजत बाइन, धोवत बाइन। हमार एकदम नाक कटाई के रख देत बाइन। हम कौनी ओरी डोली, सब यह कहा तो का है भैया, तोहार बहिनिया उनकी के यहाँ जौन हो बर्तन माजे जात बा, उनकी के यहाँ मजूरी करत बा, आपन लड़का खियावत बा, हैं? का हम करी, हमरे कुछ समझे में ना आवत हो, हैं? बारे माई, बारे बहिन, बारे मेहरारू। का हमें मेहरारू मेहरारू किहे है? हम तो का आई गई लो? आए ना जा, ई बतावा कि हम का करत हई, माई बिटिया में झगड़ा बा, जब हम अपने नैहरे से आवत हई, तो लोगन झगड़ा छोड़ावत हई। हाँ, हम रहे का, जौन कि हमार बार बार तू सबे आज जब से उतरी है, आज धीरे धीरे 13-14 साल का दिन हो जात ह। 13-14 साल में खाली हमरे पीछे तू सबे पड़ा है। अच्छा, ई बतावा, तू ना समझा सकत हो? तार माई हन, काहे ना समझा सकत है? तार माई तो हमेशा माई तो देख के जरते बाइन तो हैं। तब तोहरे समझ में ना आवत है कि माई हमरे तो कुछ समझ में आवत है, लेकिन बहिनिया के ना समझा सकत हो। हम माई के ना समझावे कहत है, बहिनिया के समझावे कहत है। बहिनिया के समझाए है, हम कहे कि आइंदा से कोई के घरे न बर्तन माजे जाबो, न कहीं घरे इनारे में गोड़ लटका के मरे खातिर। इनारे में गोड़ लटकाए के? हाँ। अरे भगवान, और विपत में डली है इन्हाने। पिंटू के पापा देखे न कहत हन कि अरे जौन कि तहार बहिनी, तहार नंदी वो देखा गोड़ लटका के मरे जात ह। हाँ। आ कहत हई अपने बहनोई के मना कर दे, अगर घरे आए तो मार के हम टांग तोड़ देबे, भैया बता देते। उहे साला तो पूरा घरा के जरे हौ। हाँ। उहे तो कुल खेलवे अम्मा से कहत है ना कि चला, तू जौन कि घरे के जितना जमीन उमीन ह बेच के, हाँ। हाँ, और चला तोहे लिया चलते हम शहर में ओथा करी था, रखी था। अच्छा। जौनपुर सिटी में रखी है उन अम्मा के। हाँ। जौन अपन जौन जमीनिया खरीदे रहे ना, हाँ, हाँ, हाँ। कहत हन चला वहीं तोहे रखब। आ वही, आ वो वाला जमीन अपने बेटवा से हमरे सबके नाम में कराए दा। के कहत रहा? उहे तोहार बहनोइया। अरे, उ सार, पाँचवा नंबर का। का कही? ओकरे ओकर औकात नामो लेत हमके पाप ह। जाए दा, तू छोड़ा जाए दा, ओके बहनिया के समझौलू कि ना? कहत हन कि तोहार अगर इनकर घर ना बिगाड़ दिए, तो मेरे गोदौरी बार न जमे। उनके बस कहा बिगाड़ देई हैं? हाँ? तू कायदे से हो जा, और माई के समझावत है हम चल के। हाँ? और इहे नहीं, अब कहत हन ना कि जौनपुर में घर बनवावा। जौनपुर में घर बनवावा। हाँ, कहत हन कि भैया से बात करे, तूने खना है का, हमके बताया नहीं। हम ने का खनब, हाँ? हम खाली गल है देखे। कहत है नहीं, वो पड़ गबा। ने वो कुछ ना पड़ल हो। तो यानी वो झूठ बोलत है ना? अब और का झूठ तो बोलता है तू ना झूठ बोलता है कि वो झूठ बोलता है ना? अरे भाई, हम कहत है कि हम ना भाई जानित। तोहार बहिन को, बड़की जनी को, जेकरे बगल में जमीनिया, उन्हों तो कहे ना कि हाँ, आए ना बच्ची, नहीं खोद के गए हैं। अरे खाली गल है, देखा है, देख के आल है खाली। तो वहाँ अगर सब जने चला जाओ तो यह महाभारत मुँह होए। जब गाँव में तू सब चैन समय ना जिए देता, तो शहर में जिए देबा का? ऐसन करा ना, तू टेंशन मत ला, हम ऐसन जगह घर बनवाइब, वहाँ क्यों न रही। देखा भाई, हम जिंदगी भर का खचखच, खचखच सुना सुना हमार जीव भी जाएगा बा। जब से उतरी ई घरे का महाभारत, साला देखा, देखा तो ना तो तू, वो जब से आया है, ओकरे नामे जमीन ले लेबा तो भाग जाए, ओकरे नामे घर लिख देबा तो भाग जाए। मतलब हमका उठेलुक चूल्हा है, का हम भगनी छिनार नहीं, ऐसन कोनो बात ना हो, काहे तू भाग जाबू? दूसरे लड़की लड़कियां हो गए, तो चौथी चौथा, तो हम कहाँ भाग के जाब? तू टेंशन मत ले, तू जैसे कहबू वैसे होई, ठीक हो? समझे? जब देखा तब भाग जाए, भाग जाए। अरे हम भाग के कहाँ जाब भाई? नहीं, नहीं, ई गलत बात हो। हैं? जे देखा ते हमके कहा था, तार छो बहिन कहा था कि अरे, एकरे नामे जहाँ भैया लिख दिहन, तहाँ ई भाग जाए। एकरे नामे एको पैसा मत जमा कर, एकरे नामे हे मत कर, हो मत कर। ए देखा, सब चढ़ाव बढ़ाव वाले बहुत हैं आज की दुनिया में। तोहू तो 100 रुपया देत है तो संझा के हिसाब लेत है कि तू 100 रुपया खर्चा काहे किहू? तोहरे मन में पाप ना रहे तो काकर हिसाबो लेत है? अरे भाई, अच्छा ई बतावा, 100 रुपया देत है, हाँ? माई अलग कहेला कि भौजी जौन हो, वहाँ जाइके दोना चाटत बा, कतो फुल्की खात हो, कतो का, हाँ? तोहरे खेतवा के तो हम डाढ़ो नहीं देखे, दुआरी पे के जौन खेत देखे है, देखे है, वही में से हरियरी उपारा, हे करा, हो करा, तो कहिया हम बाजारे पहुँच गए, दोना चाटाई। तो उहे जौन 100 रुपया लेत हो, तो जब मान ला खेते के डढ़वारी ना डकले हो, तो 100 रुपया कैलू का? काहे तार जौन बहिनियन हइन, हे भौजी तनी गुलगुप्पा वाला आए बा, हे भौजी तनी टिकुली वाला आए बा, तो ओमन पैसवा लगत ना है का? हमके देत है का? हमें नैहर जिंदाबाद। चल अच्छा ठीक हो भाई, ऐसन हो जाए दा, किचाइन मत करा। अब आगे बताओ का करे के हो? का करे के हो का? देखा, अब हम यहाँ तो रहब त ना, हमारे लड़कन के एडमिशन करा, जहाँ तू रहबा, आधी खाबा, आधी खाब, पूरी खाबा, पूरी खाब। चला ठीक हो, तब संगवे रहा। हम संगवे रहब। ठीक हो। ई महाभारत से जाए दा, हमार ई जीव किचाइन भी खत्मे करा। हाँ। जाए दा, हटावा, देखा मतारी बिटिया का बनावे लीन, का करे लीन, हैं? जब लड़का पेटे में रहा त कहे, कहे कि अरे भगवान करे जौन कि निर्वंश हो जाए, निर्वंश हो जाए। पहले कहे होते ना, होते ना, हिजड़वा, हिजड़वा करत रहे। जब होइ गया त ई पनौती रखा बा कि अरहन कैसे मर जाए। तो हमार लड़का मर जाए का नाती के तू नेवासा देबू? नहीं, नहीं, छोड़ा जाए दा। ये देखा, आ हम देख हमार जेठ बहिन हईन, कुल खाली अपन सोचत हैं। हाँ। कुल अपने अपने में बेंग हैं। माई के लेके उड़े चाहत हैं, तो उनसे उड़े, हमसे ओसे ना मतलब, उड़े तू सबे जितना उड़े खोए। हमें दे दे, जितना उड़े एक बात याद रखा, तोहे, तोहरे लड़कन का कसम है, तो ना तो अब हमार गहने गहना रखे हैं, तो अगर हमरे गहना से उनके मतलब है, ना उनका पेंशन कितना पावत है, हमसे वहू से ना मतलब है, खेत में बनत है कि बिगड़त है कि बेचत है, का करत है, तो अगर दम होए तो बतावा, तू जवन पैसा पउबा, ओही में खाब, ओही में, ई ना कहब कि माई के मत दा, ओही में 1000, 2000 रुपया माइयो के दे दा। चला ठीक हो भाई, जब तोहार इतना बढ़िया विचार हो। और यह नहीं, अगर जरूरत पड़े, हम पार्लर सीखे हैं, कहबा तो हम अपन पार्लर डाल देब। चला भाई, अगर तू सीखले हो तो अपन पार्लर डाल दे। लेकिन हमें उनका पैसा न चाहे। चला, ठीक हमके गारी, अपने लड़की लड़कियन के गारी गोरा ना सुनब हम। चला, ठीक हो, ठीक हो। चला, चला। आवा, चला, तब अब हमरे संग हमें तो निकल चला। हाँ, चला। चला, आवा, आवा, चला। चली, आवा। जल्लू? चला। हाँ, चला है देखा, यहाँ के खिटखिट से दूर रहा। अपन नमक रोटी जौन खावे, कायदे से रहू, ठीक है? हाँ, सही बात है। हाँ, हम एकदम उबिया के। बच्ची हुईं बाहर में दोनों जने खेलत है। चला, ओहरे से ले ले बच्ची के ना। हाँ। आवा। माई, चलत है, हम जात है। जात है? हाँ। ओनहु जात है ना? हाँ। हाँ, मैं गोड़ धरत ही जी, जात है। जात जात है, कबहूँ लौट के जिन आ जात। हम मर जाब। काहे बदे? हम मर जाब, लेकिन हम तोरे सबके हाथे के पानी न पियब, और हम मर जाब तबही आया। ये छे बतावा, रोज रोज को तोहार सबका खिटखिट के झेली? हाँ? नहीं जा तू। अब हम नौकरी चाकरी करी। सुन के तू हाँ? जो बुलबुल भल है, तो जा। ई ना अम्मा, ई बतावा, ई निक लागत रोज रोज ई जौन महाभारत मचा बा? और रह गल हक हिस्सा हो, हम अपने जियत केहू ना देब, मर जाब कतौ लिख पढ़ देब, और नहीं बिटियन के दे देब। जा। देखत हो? वही कहे रहे तोसी ना, आगे सामने ना आई गल सामने, सही कहत रहलू हो तू, लेकिन इनकर ई आदत ना सही हो। लेकिन का बाप, हम मर जाब तो रहने खाते कच्चा अरे हम्मा इन का का ना कहलिन, रोगहवा है, पदहवा है। हाँ, रोगहवा है ये, हम कहे के का हो? जात है। बहुरे मत जो। हम जात है, ठीक हो, हैं? और कुल बिटियन के दे देब, नहीं हाँ, जा तू बिटियन के दे। ए, तू चिंता जिन करा हो। हमरे जौन नमक रोटी कमाई में आटी, तू वही में खाई के संतुष्ट रह। दू ठे लड़कियां हैं, उन्होंने पढ़ाई हमें सबके बनवास लिख दिए हैं। हाँ। हमें सबके बने बन घूमे के लिखे हो। हाँ, तो है बने बन, बने बन। बतावा, अच्छा ये बतावा, तू किचाइन करत हो, का नाम से तोहार बिटिया आवत बाइन ही किचाइन करत है? का करी बिटिया, सिमवा यही रात दिन पाँच छह ठे बिटिया है, का करी, फेंक दे? पाँच छह ठे बिटिया है, फेंक दे? हैं? अरे एक ठे भौजाई, एक ठे तोहार बेटवा रहे है। नालायक है ना। अरे बेटवा, एक्का बेटवा है न तोहार? एक्का बेटवा है, रोगहा तोहार नालायक लेके का करब? हाँ, जा, अच्छा, तू कायदे से रहू, अपन बिटिया लेके कायदे से हाँ, जा। चली हो। हाँ, आया जी लौट के। हम नहीं आइब, जा। हाँ। जा, हम नहीं आइब। और कबो हमें खोजे भी कोशिश मत करे। के तोके कुकुरा खोजे जाई जो? हाँ, ठीक हो। हम तोके कब्बो न खोजे आऊ। बतावल हो, हम सोचे कि मतारी हऊ, कायदे से रहबू, बनईब, खियाईब, कुल होई। कायदे से रहा। अपने मन का कहाँ जात हू हाथी? जाके, कमाए जात हू का भतार लेके? बोले लग गल हो, तोहरे बोली आवे लगा। काहे ना बोली आई? हाँ? अच्छा, ई ऐसन करा ना। इनके लेके जात है कमाए बदे? आवा, हम चलत हई। आवा तू इन्हन से मिलके। चला, ठीक है। तू कमाए बदे जात हू भैया के साथे लेके? हाँ, जाते कमाए खातिर। जब तक हेत का यहाँ आया मत यहाँ। कबो जिंदगी में माई हमार मर जाई, हमने फूक देब, लेकिन तोहा बोलाइब न। माई जियते ले जा फूकिया बा, ले जा जियते फूकिया बा। जो फुका तब माई देख ले। मरे के बाद का देखिए माई? ऐसा ना, ना, तही फुकात जो ना। माई के हमार फूकत के, माई हमरे घरे के शान, माई हमरे का हिम्मत, माई हमरे का कम, बिटिया बेटवा का पढ़ावत लिखावत है। हाँ, माई तो सरदार है। सरदार काहे ना कहत हऊ? हमार मतारी रुपया का पेड़ है, तो नने के तरह का भिखारी है। ई फुकौना के रोगहवा के देखला, हई, सही बात है। रोगहवा नहीं दान मेहरी वाला होगा, वैसे माई जौन है, तौन माई है। मेहरारू पाई गए। हाँ, बियाह ना करत रहा। गद्दा के काम करत मोटकी भैंसिया ना, जो। जो, हाँ, हाँ, जो हम गया। तब सुटुकी तही जाते कहे सुटुकी कहे ना। जो, जो, भाई, काकरा दिया देखवाई ले रे, काकरा आई ले रे, कोढ़िया। तो एकदम मर जीती, नीक रहे, भाई का दूसर बियाह करी। भागो ना गई, इतना दुर्गा धर तबो ना भागली। कतो ठेकान त ना बा, जइबी कहाँ? काहे, काहे भागी? कब जब कइले बा त का करबू? हाँ, जो। का बियाह कइके भगाई थोड़ा है। रोगवा एक दिन रोई, रोई रोगवा। तै आए, तै आए पोस दिए रे। हाँ, जो, बड़ी ठिकरी है तै। आए मत, आए मत। जो गल हो लेके। बस खाली माई अगर तू हमर देले होती, तै साथ ना देना, बल भर मार के गिरा देले। जा, जा, तू पपिनिया के का करबू लेके? चला। चल माई, छोड़ हटा। हाँ। माई घर, दुआर, खेत, गिरस्ती जवन चल, कुल लिखब। छवो बहिनी के कुल लिख दे। हाँ। एक एक घर से बेघर, घर जवन तू परदारे के दे दे। बनल रही घर रही, हमने कभू आइब जाई। हाँ, ई धइ देते, ताला मार के अपन आऊ। खेत हम आई, तोर खेत मतलब हमने के लिख दे, और जौन तोर पैसा आवत है, चल हमने के तो हर महीने, एक महीना हमरे के रहे, एक महीना वो दीदी के रहे, एक महीना ओकरे के रहे, एक महीना ओकरे, चल हमरे के साथे शहर में तरफ। चल। चला, जा। चल सामान ले ले। का हो? अब का ओकरे फेरे पड़ल हो? हैं? बहिन है हमार कि हमार दुश्मन है? हैं? कहत ही रोगहवा पदहवा। अरे बार, आवा जल्दी। कहत है ना। हाँ। कहत है ना कि अभी कुल घर दुआर है जौन परदारे के दे दे, खेत कियारी बेच के हम ओथा कर दे। और छोटकी जौन, देखा। जौन, सुना, छोटकी जौन संगीतवा है ना, वो कहत है कि हमार वाल का ऑपरेशन करावे के है। ये माँ, दीपे वाला खेतवा बेच के हमरे वाल का ऑपरेशन करावे खातिर 1,80,000 दे दे। चला जाए दे, अब उनके नाव है, मतारी है, अब चाहे बेचे, चाहे बिकिने, चाहे जौन करे, अब यार मुड़ के देखे के ना हो, ठीक हो? देखे के ना, ई बताए, इतना घर गिरस्ती कुल छोड़ के हम सबे चलब, आह ना आए? चला, हवा टेम्पू लगल हो, लड़किया वहाँ बैठ के अगोरत हन, हैं? जाइके वहाँ बैठल हन कुल लड़किया। बताओ, हमें सबके बन बन भटके खातिर करे हैं। अब का करबू? और हाँ? का सुपौल बोले बोले चलनिया के काहे बोले, जेकरे 72 छेद कोई एने ई रह के खूंटा पूजे हैं, इनके नामे ईमा बीमा करा देत गए थे ना आज। जाए द, बहिन हैं, अब का बोली, दूसर के होत ना तब हम फरियाए दे, छोड़ा जाए ये दे। देखा, हमरे यहाँ का जितना बर्तन रहा ना, कुल बर्तन हमरे नैहर वाला अपने बक्से में धर दीन, जो बक्सा खरीदे रहे, उठा पड़ुआ बेच के, हाँ, हाँ। ओमन कुल बक्सवा में आपन हमार बर्तन में रख लिए हैं। छोड़ा जाए द, अब जाए द, यहाँ के नाता खतम करा, हैं? आवा चला, जहाँ हम रहब, तोहाँ लेके रहब, और जवन नमक रोटी खाब, खियाइब तोहाँ, ठीक हो? खियइबा का खियइबा, गउँवा देसवा में एतना बनावे में समय लगे, जौन यहाँ गाँव देश का मनई हो, चिन्हत जानत है ना, कहीं अंते जाब तो सब में मान सम्मान मिले, जौन मान सम्मान अपने घरा रहे हमके। चला भाई, अब का करबू, अब किचाइन कैले कौनो फायदा हो? हैं? किचाइन ना करत हई, हाँ। लेकिन इनकर सबका ओथा तू अगर कादे का रहता, अगर तू बोलता ना, तो आज इन्हें सबके हम मार के भगाए देत। अच्छा, ई बताओ, अब का बोली, मतारी हईन, बहिन हईन, अपने के अपने के डांटी, हैं? आज उनके सबके दिमाग बुद्धि ना हो कि हमरे भगवान एक्कै लड़िका देले रहने, और एक्कै पतोह हो, हैं? तीन तीन चार चार ठे बहिन ही आए के खूंटा पूजत बाइन, उन्हने के ना बोलत बाइन। जात है ना, एक जनी आवत है, छोड़ा जाए तो तू आवा, आवा, चला, चला, आवा, चली, आवा।